सुबेरवे से काम करत करत हमार कमर टेढ़ा होइ गा है। अपने तो दिल्ली पधारे हैं और हम्मे यहाँ बुढ़ऊ के लगे छोड़ दिहा है। राम दे एकदम से जीव कचवाए दिहा है। कब्बो कहिहैं पराठा बनाए दियो, कब्बो कहिहैं हई कइ दियो। अब देखो, अब भेज दिहिन पैरा लावे खत्ती, कहत है कि ठंडी ज्यादा पड़त है, हम्मे खत्ती पैरा ले आओ, तापे क है दुलहिन। ऐसन बूढ़ के देवी माई उठाई। दीदी, काहे इतना परेशान हो? अरे का बताई बहिनी, बुढ़ऊ हमरे एकदम से जीव जराए दिहा है। ऐसन का भा दीदी, जौन इतना गुस्सान हो उनके ऊपरा? भगवान करे बहिनी, ऐसन बूढ़ केहू के ना मिले। जाने थी बहिनी, पूरे दिन में खाली दुइये काम है उनके, एक खटिया बैठ के पादब और दूसरा पकड़ पकड़ वही खटिया बैठ के बोलब। राम दे बहिनी, जब पादत है ना तो ऐसन लागत है जैसे भूकंप आइ गा हुए। राम दे बहिनी, हम एकदम से डराए जाइला। जाने थी बहिनी, आज सुबेरवे से बैठे के नसीब नाई भा है। सुबेरे उठी हन, पहले बर्तन धोया हन, फिर पोछा लगाया हन, फिर खाना बनाया हन, फिर गोलुआ उठ गए, ओका नहुआई के स्कूले कपड़ा रहा, ओका धोएन, धोए के बाद में कहन कि लाओ तनी भर आराम कैली। जैसे बुढ़ऊ कहत हैं कि जाओ पैरा ले आओ, हमें ठंडी लागत है। राम दे बहिनी, एकदम से कमवे करत बीत जात है, दिना पता ही नहीं चलत है। एक तो गोलुआ के पापो कहत रहे कि जाए के दिल्ली, वहाँ काम वाम मिल जाई तो हम तोहरो बचन के बुलाए लियब। अभी तक उनके कौनो पता ही नहीं है, न फोनवो करत हैं। का बताई दीदी, सबके घर के तो उहे हाल है, सबके बुढ़ऊ उहे नियर मिल जात है। ई बताओ, कहाँ गए रही हो? अरे बड़की दीदी, इहे गए रहन तावा आने, तवा एकदम से झलरा होइ गा रहा, टूटि गा रहा, ओमा रोटिये नहीं बनत रही, तो हम कहन जाए चौराहा पे से इहे तवा ले आई, तो इहे लेके आ हन नवा। कितने के लाए हो बहिनी? बहुत बढ़िया तावा लागत है। जानी थी बड़की दीदी, दुकनिया वाला 250 रुपया मांगत रहा, हमहू 200 रुपया दे के खाली चले आहन। 200 रुपया में तो बड़े बढ़िया तावा पाई गए हो बहिनी। पिछले महीना में हम लेके आ रहे हैं, 300 रुपया ले लिया रहा दुकनिया वाला। सही बड़की दीदी, तब तो तुम्हें दुकनिया वाला लूट लिहा रहा। हम तो ये 200 रुपया में लेके आई थे, देखो कितना मोट चद्दर है, बढ़िया तावा है। चली बहिनी, है पैरवा जल्दी से बिटोर के लेके चली, नहीं तो अब बुढ़ऊ फिर बोले लगिहैं। हाँ हाँ दीदी, जल्दी लेके चलो, चलो। का बताई बहिनी, बुढ़ऊ हमरे एकदम से जीव जार दिहा है। कहे रहे कि पैरा ले आओ, पैरा बार दियो, हमें हाथ सेके के है, और चला गए कान कहाँ घूमे। अब बताओ, पैरा के जात कितना देर तक बरी? जाने थी बहिनी, गा होइहैं वही छपरहिया बुढ़िया के लगा, वहीं नैन मटक्का मारत होइहैं। ई नाई कि आए घरे बैठी, वहीं जाले सारा दिन, सारा दिन वहीं जाए बस बैठा रहले। पता नहीं का बतुआवा करले वहीं दोनों जने। सही कहत हो दीदी, ये उमरियो में नैन मटक्का करत हैं वह। अरे हमार बहिनी, हमरे बुढ़ऊ बहुत खतरनाक हैं, जाने थू, पक्का आसाराम के चेला हैं वह। पैरवा बड़े बढ़िया बरता है दीदी। पैरवा अबकी बरी के खतम होइ गए ना, अब बुढ़ऊ नाई आइन तो हम दोबारा जाबो नहीं करब आने, इतना जान दी हैं वह, एकदम से जीव हमार जार दीन ही। अरे दीदी, फोनवे लगा लियो ना बुढ़ऊ के लगे। हाँ हाँ बहिनी, सही कहत हो। हेलो, कहाँ रह गयो, नाई आवत हो? यहाँ पैरवा बरी के खतम होइ गए पूरा। आइत है, घर ही आइत है। ये गोड़ दर्द होत रहा तो हम सोचन कि दवाई ले ली तब चली। ये दवाइया लेके हम आइत है घर ही। अच्छा ठीक है, सीधा लेकिन घर ही आयो, कहूँ रहिया में रुक ना जायो। हाँ हाँ ठीक है, हम सीधा घर ही आइब। फोनवा रखो अब। चलो ठीक है, बुढ़ऊ आवत हैं, अब जल्दी से कमो हमार खतम हो जाई।